की। ओह, साला जबनिया खराब होइ गए है। हयू झिनकू क अम्मा? लागत है गई, लागत है गई गाँव महिया। कल्हिया जिद किहे रहिन, "बजारे लइ चलो, बजारे लइ चलो," लिहे गए रहन। तो कल्हिया 150 रुपया का एक ठो साड़ी लइ आए रहिन, तो उहे गए हुइहैं पूरे गाँव भरे मा बतइहैं। और हमरे लोग हियाँ 200 के दारू पी लिया जात है, चुपचाप सोई जावा जात है, केहू से बतिये नहीं करा जात है। अरे भइया, ई कवन गाँव हुए? ई भइया गाँव हुए चैनपुर, गाँव के नाव है खाली चैनपुर, मनइन का यहाँ के चैन नाई रहत है। ई बतावा जाए, यह काव फेमस है? हियाँ, हियाँ हम खुदे फेमस हन। कवन काम है वका बताओ यार, फालतू बकवास ना करो, टाइम नाई है हमरे पास। काहे, आलू छिलइ जात हौ? ए भइया हे, कायदे में बात किहो, जाने रहो। आजकल तो फैशन होइ गए है, जेका कुछु नहीं करे धरे क ना, दिना भर खाली बालू पेरत हैं, वनहू कहिहैं, "जल्दी करो भइया, समय नाई है हमरे पास।" अब देखो यार, तू फालतू बात बहुत ढेर करत हो यार, काम बताओ, हाँ, दिमाग ना चाटो। अब आयो मुद्दे पा, हम्मे बनवारी हियाँ जाए के रहा। का भाई, कुछ काम रहा का? तुम यार बहुत मुँहफट आदमी हो, बकवास बहुत करते हो तुम। तुमसे क्या लेना देना है, कहाँ रहते हो, कहाँ कैसे आए हो, कौन से काम से आए हो? अरे घर पता हो तो बता दो। बतइबे तो रहन, लेकिन तुम्हारी ये हरकतें देखकर मेरा इरादा बदल गया। जाओ किसी और से पूछ लो, खोपड़ी ना खराब करो हमारा। अच्छा ठीक है, हमें पता है तुम जैसे इंसान होते हैं गाँव में, जब तक दूसरों की बात पता नहीं कर लेंगे, उनको चुल्ल मची रहती है। वो ऐसा हुआ ना, हमारी कॉस्मेटिक की दुकान है, वहाँ पर एक पोस्टर लगा रहा। हाँ, हाँ। वो poster fair and lovely company वाले लगा गए थे। उस पोस्टर में एक सुंदर महिला की फोटो, बढ़िया फेयर एंड लवली क्रीम की फोटो, नीचे लिखा था, "केवल महिलाओं के लिए।" अच्छा। अब ये दुष्ट मानव बनवारी, ये नीचे कोयले से लिखा आया कि पुरुषों को जरूरत भी नहीं है। सबेरवन से पचासन मेहरारू आइन है, सामान एक नाई बिका है, गारी ऊपर से फ्री में दई के गइन है। हम पता लगावे लागेन कि केकर हरकत हुए, तो सामने वाले दुकान के सीसीटीवी कैमरा देखेन, वहमा सकल नाई आवा ससुरे के, नाई तो हम वका तो हम जिंदा न छोड़ित। लेकिन बतावे वाले बताइन है कि एकर नाव बनवारी है। वैसे लिखिस रहा तो सही किहिस रहा, लेकिन तोहरे लिए तो गड़बड़ होइ गए, छोड़ेउ ना वका। तू भइया थोरे गलत रास्ता चला आयो है, हम तुहें बताइत है। वाह देखो, वाह जवन देखात है, ऊ पेड़ देखत हो ना? हाँ, हाँ, देखित है भइया। वहीं से सीधे चला जायो, फिर दाएं घूम जायो, फिर बाएं घूम जायो, फिर वहीं से एक होटल परी, वहाँ से दाएं जाए के बाएं घूम जायो। वहीं सामने एक ठो घर परी, वहीं पूछ लिहो कि बनवारी के घर कवन हुए, वह तुहें साफ साफ रास्ता बताई दीहैं। काहे से हम तोहरे बाप के कर्जा नाई खाए हन कि तुहें राह बताई। अरे तू बहुत हरामखोर आदमी हो यार। हम अपने औरत के आदमी होई। लेके थरिया खोजेला तरकरिया, आग लाग जाला दिल के भितरिया। काम करे से हो गइली करिया, हम तो नैहरे में रही है संवरिया। छछुंदर के सर पे न सोहे चमेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। अरे बनवारी भइया, इहाँ अउते रहन हम तोहरे लगा हो। सुनेन है चिरकुट मर गए। नाही, गलत सुनेउ है, मरे नाई है, उनका ठठरी पे सोई के घूमे के मन कहत रहा। अरे यार बनवारी भइया, बुरा ना मानेउ, कल्हिया मिला रहे बेचारे, कहूँ कुछु नाई हो। नाही, गलत किहिन, पहिले माइक मा अलाउंस अलाउंस कराई देक रहा, तब मरे के रहा। तू बनवारी भइया जहरवे बोलत हौ यार, नीक नाई लागत है। तोर बतिये वैसे रहत है। का करी बनवारी भइया, कड़खी बहुत है, और तू तो जनते हो, भूखे भजन न होय गोपाला, लई लेव आपन कंठी माला। जेब महिया चवन्नी नाई है, मूस गिरे तो चट्ट ही मर जाए। जब ई हाल है हमार, तो सोचो, मनई के दिल और दिमाग काम करी? वो तो है, लेकिन हमसे तू आज बतायो। नाई तो अब तक हम करोड़पति होइ गए होतेन का? देख, तैं यार कायदे में बोला कर, नाई तो मार दियब कहियो मरी जाबे। अरे बनवारी भइया, अब मजाको ना करी। इंसान के मुँह से मजाको नीक लागत है। तब काव मने हम इंसान नाई होई? तू इंसान कम गदहा ज्यादा लागत हो। सुने क होए सुनो, नाई हम जाइत है कामे। पैसा कमाए के बहुत बढ़िया आइडिया तोहे बताइत है। हाँ, हाँ, सुनाओ, देर ना करो। काहे, ट्रेन छूटत है का? बनवारी भइया, तू दहिनी बरत हौ, लबड़ी बरत हौ। सुने क होए तो सुनो, नाई तो हम जाई। तुहे पैसा कमाई के जौन ट्रिक बतावे जाइत है ना, ऑनलाइन क्लास लेबो तो 4-5 हजार रुपया महीना लागी। हाँ, हाँ, बताओ भइया। पैसा कमावा चाहत हो ना? यही बतिया पर रिसिया लागत है। मने यह धरती पर, यह संसार मा के अइसन है जे पैसा नाई कमावा चाहत है? हाँ तो सुन यार ना, तैं अकड़त काहे है? सुनाओ। तू एक ठो लइ आओ भैंस। हाँ, लइ आयन। तू वकर दूध संझा सबेरे पिया करो। अच्छा, वहसे का होई? वहसे तू यक्कहि डेढ़ दुई महीना मा मोटा, तगड़ा, सुंदर, समझदार होइ जाबो। अच्छा बनवारी भइया, भैंस के दूध पिए मोटा, तगड़ा, सुंदर, समझदार होइ जाबे। हाँ, हाँ, तब और का? अइसन है बनवारी भइया, तू हम्मे चूरन दियत हौ। बिल्कुल गलत, बिल्कुल गलत। अगर अइसन होत तो भैंस के बच्चा हमरन से ज्यादा खूबसूरत और ज्यादा हट्ठा कट्ठा और ज्यादा समझदार होत। अरे बाप रे बाप, गुरु गुरुए रहि गए, चेला शक्कर होइ गए। तू हौ दलाल। देख सुखवा, कायदे में बोला कर, नाहीं तो गोली चल जाई कहियो। सुने के होए तो सुन, नाहीं पतली गली से निकल ले। नाही, नाही सुने के है हम्मे, सुनाओ तू। तो सुन, जब तैं दूध ऊध पी के तैं मोटाई जाबे। ई दूध तो समझ में आवत है, ऊध का हुए? अरे छोड़ यार, सुन, जैसे खाना वाना, मीठा ऊठा, घर बार, घर दुआर, सुखे उखे, ई सब शब्दों की सुंदरता के लिए कहा जात है, ठीक है? हाँ, हाँ, ई बात तोहार नीक लाग। जवन बात नीक लागे, हम तुरंते बताइब। गलत का हम तुरंते गलत कहि दीत है, चाहे नीक लागे, चाहे बेकार, रिस रहो, चाहे खुश। हमार बात बहुत खरखर रहत है, यही के नाता हमार बात बहुत जन का बेकार लागत है। तू ही खरखर हो तो तोहार बतिया नाई खरखर रही। हाँ तो सुन, जब तैं दूध ऊध पी के मोटाई जाबे, तो आवत है दशहरा। दशहरा मा माता जी के मूर्ति के इंतजाम होइ गए है। अच्छा। बस उहे राक्षस नाई मिलत है, जौने का माता जी त्रिशूल घोंपे रहत ही। उहे काम तोरे लिए है। 9 दिन के पूरा हुपूर 900 रुपया पइबे, और वह रोल के लिए तैं एकदम परफेक्ट लागत है। मंजूर होए तो यही लागे बताई दी, हम कमेटी वालेन का बताई दी, ढेर परेशान ना हुए, राक्षस मिल गए है। बनवारी भइया, अब तू खाली देखा करो, जवन झगड़ा लगाइब तोहरे हियाँ ना कि तोहार जिंदगी तहस नहस होइ जाई। टेंशन ना लेव दोस्त, अगर तू गुरु हौ ना तो हम महागुरु ही, अगर तू शेर हौ ना तो हम सवा शेर ही। तोड़ निकार लिहन है हम वकार, तू केतनो चुंगली लगाओ, हम वनके नसिपाई गयन है। वकर जुगाड़ हम हेर लिहन है। अच्छा, कैसे जुगाड़? जैसे गुस्सानी, तैसे हम कहित है कि खूबसूरत ही तो एकर ई मतलब थोड़ी ना है कि चाहे जवन कहो, चाहे जवन करो। बस खुश होइ जात ही मोटका, झगड़ा खतम। तो एकर मतलब तू भौजी का चूरन दियत हौ? नाही, चूरन तुहैं दीत है, गोली वन्हैं दीत है। पिछवा खड़ी हिन भौजी। हाँ, हाँ, का कहे? का भय? दिमाग के फ्यूज उड़ गए, बत्ती गुल होइ गए। जब यतना डरात हौ और यतना छोट जीव है, तो बतिया काहे यतना बड़ी बड़ी करत हौ? तुहैं तो साले हम देख लेब। बड़े सांघर मनई हौ यार, खड़ा हैन देखतेउ नाहीं जेतना देखे के मन कहे। भैया, ई वीडियो सिर्फ आप लोग के मनोरंजन खातिर बनावा जात है। वीडियो कस लाग, कमेंट कइके जरूर बतावें। और वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो लाइक कइ दियो। हाँ, और वीडियो शेयर भी कइ दियो। अब मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, ऊपर वाले से यही प्रार्थना है। और जे यह चैनल पर पहली बार आए हैं, गोंडा कार्टून चैनल पर, वह लोग चैनल सब्सक्राइब जरूर कइ लें।